तनी बेर एकदम से सबेरे से हमार जात जात बाहर एकदम से हमार नरक होइ जात है। अपने बूढ़ा से कहिए से कहत बाटी, बूढ़ा बाथरूम बनवा दे। अरे हमार बूढ़ा बाहरे जाए नहीं तो का करे बाथरूम बनवाई है पतोहिया खातिर, उनके शर्म ही ना लगती। एतनी बेर कामे घाटी है, मनई खेते खेते अपन काम धंधा करत बाटे, कत्तो जगह ना है बहिनी लोगन बैठे के। लेकिन हमरे बुढ़िया के समझावा के दीदी बहिनी लोगन, तहला लोगन समझाई दे तू हमरे बुढ़िया के। अरे मैया रे मैया, पेटवा में दर्द उठती बा, आई रे मैया रे मैया, का करी बनवरिया दहिजरा के पूत आजु ना है घरे, गइल बा सिंघाड़ा बेचे। कहनी बनवरिया दहिजरा के पूत से हम मत पनिया में लियाई के चला हमरे नेमुनिया कलर पकड़ी लेई। ओ बहिनी लोगन, हमार पेटवा एकदम संड मंड भइल बा, उ कब्ज गैस बनल बा एकदम से, जैसे लगत हमरे पेटवा में का होई गयल बा बहिनी लोगन। आज ललकी भतरा काटी मिल जाई ना तोके सौ सौ गारी देबो पहली। अरे दादा रे दादा, उ घुड़ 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 यही में करत बा, जैसे लगत बा का पेटवा में हिलकोरा मारत है। लबा अच्छा खटिया तनकी सुत के आराम कइले। अरे मैया हो। अरे दादा रे दादा, ई हमरे बड़की जिज्जी के का होई गइल बा? खटिया पुलटे पलटे सुत्तल हईन, सीधे ना सुत्तल हईन। बड़की जिज्जी हो, ए बड़की जिज्जी। अरे दादा रे दादा, ई हमरे बड़की जिज्जी का होई गइल? आज हमार बड़की जिज्जी बोलत काहे ना है? नहीं दुआरवा बैठी के ताकती रहा है अपने सहेली के। जा हमें रहिया बड़की जाई ते हमार बड़की जिज्जी टोका या दक्षिणैया कहाँ जाती है? या तो बड़की जिज्जी बलवले पे ना बोलती है नी। ललकी, ए ललकी, देखो बड़की जिज्जी जना मरी गईनी, राम प्यारे होई गईनी, तनकी बड़कू जने के फोनवा करता है हमें बड़कू जने। हे देखी ना, सही मर गईनी का बड़की जिज्जी हमार? आयो हमार बड़की जिज्जी हो, हम कैसे जियब हो हमार बड़की जिज्जी। अब इन कलिया हमार बड़की जिज्जी, इतना चटकार का सब्जिया सिंगड़वा का बनाई के खियवनी हो मैया। अरे ललकी, थोड़ी धीरज धर, थोड़ी सब्र कर, अरे हमार बड़की जिज्जी हो। का रे भतरा काटी, काहे चिल्ला चिल्ला दुल्हन कारण कह के रोवत है? कुछ बताइबो करबा, गौवम के हमारी होई गल का? अरे हमार बड़की जिज्जी तो सही है, तारे कुछ ना भयल। अरे हमार बड़की जिज्जी है का, तुम्हें देख के हमरे करजवा में बड़ा तसल्ली मिलल हो हमार बड़की जिज्जी। कहो हमार बड़की जिज्जी, तू तो एगो ना कहियो सुते तू दिन में, कैसी आ तोहरे इतना आँख लग गए? अरे दखिनैया, हमार पेटवा एतना गड़बड़ाई गयल बा, एकदम हमार दौरत दौरत राती से एकदम हमार निरगित होई गयल बा। आ कुल यही ललकी भतरा काटी के वजह से भइली बा। इहे करने कलिया काले होते, अरे हमार बड़की जिज्जी सिंघड़वा के सब्जिया बड़ी चुटकार क हो, लेके बनाई के खाया। बनावे त बनवनी नी चुटकारो क भयल, खावे त खाऊ लेहनी नी, खूब खाई लेल बाटी जब से, तब से हमार पेटवा एकदम संड मंड होई गयल बा। आ कुल यही भतरा काटी के वजह से, ललकी के वजह से भयल बा। हे हमार बड़की जिज्जी, हमें कुछ कहा मती, अपन जीभ संभारे ना कर पाइबू, खाली अन्ने ओन्ने दोष देबू। का कर मुंह भर के खाई लेहलू, हिसाबे से खाई ले हो तू। कहत रहनी ने बड़की जिज्जी, एक कटोरा दे दे सब्जी, अपने घरा लेहले जाई, तब तो ना देहलू, कहलू कि हमें कम पड़ जाई, हम खाब, खइले बाटू त हम का करी? अरे हमार बड़की जिज्जी, हिसाबे किताब से खाई जाली ना कि खाई ले के पेट फुटाई के नहीं डराए, गटाई ले, हिरकाई ले। त का करे हमें बतौली है कि हमार बड़की जिज्जी है सब्जी बनाई के खा, खियावा हमने इनके, खियावे त खिया देनी, तनी के ना कुछ भयल, हमरे काहे भयल? हाँ हमार बड़की जिज्जी, हमने इनके तो एक करछुल हिसाब भर दे लालू है, अपन तो पूरा कराही भर के चट्ट कई गईलू है। इना देखा दियो कि हम केतना खाई गई है पेटवा में, कूड़ा से पेट लेल बाटू, हम कुल अटवावत चल जाइलू, तौनो पे बहिने ललकी के बेजाय पाए। हम कुल ना जानी ला ललकी भतार काटी, त का करे हमें बतावली है, अगर त हमें बताए ना होती, ना हम बनवले होइत, ना खाए होइत, ना हमार पेट गड़बड़ायल होत। देखत हो दीदी बहिनी लोगन, कवन जुग जमाना आई गयल बा। अरे हमार दीदी बहिनी लोगन, हमार दादी रहनी है, उ सिंघाड़ा के सब्जी बनावे इतनी निक हो हुआ, हमरे होश ही आई कि तू बड़की जिज्जी के बताए देनी, तो बड़की जिज्जी देखा कैसे हमसे रोबियाती है नी। हाँ हो हमार बड़की जिज्जी, तू है इतना ना खाए के चाहत रहल, का करे इतना तू खाई लेहलू है? त बताओ दखिनैया भतार काटी, अगर तोके कौनो चीज चुटकार के मिली त खाबी ना, तोके निक लगी त खाबी ना? तब हमार बड़की जिज्जी ललकी के काहे दोष देती बाटू? जा हमार बड़की जिज्जी, अपने जीभी तू दोषन देबू, खाली अन्ने ओन्ने दोषी ठहरैबू जा। हे ललकी, हमसे त नाराज मती हो, जान देती है एकदम हमार पेटवा गुड़ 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 करत है, हमार दिमाग बतावे काम ना कैले, हम का बोलत है का ना बोलत है। अच्छा हे ललकी, तनकी अपने मोबाइलिया से कह दे अपने बड़कू के फोनवा में, हमें डॉक्टर के लियाए चला, नहीं डॉक्टर के घरे बलावा, हमार बहुत तबीयत खराब लगती बा। जानला हमार बुढ़िया चली गई बा आज अपने बिटिया के, नहीं तब हमार जियब नरक कई देत बुढ़िया, हमार ताना मारी मारी हमें। हेलो, बड़कू जने, बड़की जिज्जी की तबीयत खराब है, बतन के उधर से डॉक्टर के बुलाव ले आया। हमार बड़की जिज्जी बड़कू जन से कह दे रही, बड़कू जने अब लिया के औता होइहैं। हाँ, हमार बड़की जिज्जी धीरज धरा, आराम करा, अब तोहर तबीयत ठीक हो जाई, तू सुई लगी तो। अरे ललकी दखिनैया, हमरे बहुत सुई से डरी लागल है। हाथी अस का देह लइके खात चली जइहैं, सुई से डराती बाटिनी। ना हो हमार बड़की जिज्जी, जतना तू सोचत ही ओतना सुइया के लगवल का दर्द ना करत है। ठीक है, कुलिन का करिए, तबीयत खराब है, लगवावे के परी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हाँ दोस्तों, हमारी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।